जितना भैया ड्राइवर होत जाया ना, सब जने कमेंट कई देत जाया। हेलो दोस्तों, नमस्कार, आप सभी का स्वागत है कंचन लोकगीत में। तो कैसे हैं दोस्तों? आशा करती हूँ कि आप लोग बहुत अच्छा होबा, स्वस्थ होबा, मस्त होबा। तो भैया हरे, हमरे हियाँ आन्ही बहुत जोरे आई बाटे, ठीक बा? और वो खेते में एक पेड़ रहा, उहो गिर गवा। तो हमका बनावे के वीडियो शूट करे के बाटे, और हम सोचत है जल्दी जल्दी अपन वीडियो शूट कर ली, एकरे बाद जौन है चली खेते में, तब देखी कैसे का होत बाटे। तो दुनो बहिन आज हम मस्त के लइके आई है गीत जीजा के ऊपर, ठीक बा? बड़ा ही सुंदर, बड़ा ही प्यारा गीत बा। और ई गीत हम जेका सुनाए रहे ना, वो हमका कभो देखे ना आए रहे, रहेन बम्बई। और जब ई गीत सुनेन और वो गाड़ी के ड्राइवर रहेन, जब हम गीत गाए ना तो उनका बहुत अच्छा लाग है और कहेन कि हम जवन है तुहसे मिले जरूर आउब। तब भैया हरे, हमार शादी बियाह नाय भा रहा और जीजा हमार लागत रहे, बड़ी हंसी मजाक भई रही वही समय ना, उनका हम देख रहे हैं ना, हम्मे देख रहे हैं ना। तो हमार ये गीत सुन के भैया हरे वो हमसे मिले गए रहेन हमरे नैहरे में, ठीक है। तो पता नाहीं अब हमार वीडियो देखत हन कि नाहीं देखत हन, का पता नाहीं ना, वैसे नंबर बा, कभी काल पहले हाल चाल हो जात रहा। अब फोन ओन नाहीं होते, हम फोन ओन नाहीं करती। अगर वीडियो देखत होवत कमेंट जरूर कर दिहा, ठीक है, बम्बई वाले जीजा। तो चला, और उनकर घर ही हमरे पड़ोसी बा, ही बगलेन बा, उनकर घर ही मरछे बाटे, ठीक है। तो हम गीत सुनावत है, चला हो गाइस I. हे बिट्टी, वो बोतलवा लेता हूँ थोड़े से ता। दे तो भैया हरे, पन्नवा बहुत तेज उड़त बाटे। अब पन्ना पकड़ी कि आपन दुपट्टा संभारी कि गीत गाई? कि गीत गाई? आप सब देखते ही है कितना आन्ही बहता है, लेकिन तब वो वीडियो बनावे को, शूट करे के बाद भाई कुछ न कुछ करे के पड़े। तो चला, हमसे गीत सुनावत ही, आप सब सुनत जा। हाँ। हमार जीजा टूटही गाड़ी चलावई, हमार जीजा टूटही गाड़ी चलावई, हमार जीजा टूटही गाड़ी चलावई, हमार जीजा टूटही गाड़ी चलावई। सबके गड़िया में बत्ती जलत है, सबके गड़िया में बत्ती जलत है, हमार जीजा हाथ बत्ती जलावई, हमार जीजा हाथ बत्ती जलावई, हमार जीजा टूटही गाड़ी चलावई, हमार जीजा टूटही गाड़ी चलावई। सबके गड़िया में भंडी नाचत है, सबके गड़िया में रंडी नाचत है, हमार जीजा आपन बहिन नचावई, हमार जीजा आपन बहिन नचावई, हमार जीजा टूटही गाड़ी चलावई, हमार जीजा टूटही गाड़ी चलावई। सबके गड़िया में शीशा लगल है, सबके गड़िया में शीशा लगल है, हमार जीजा आपन नैना लड़ावई, हमार जीजा आपन नैना लड़ावई, हमार जीजा टूटही गाड़ी चलावई, हमार जीजा टूटही गाड़ी चलावई। जितना भैया ड्राइवर होत जाया ना, सब जने कमेंट कई देत जाया। आजकल सब अपने गाड़ी में जवन आए शीशा चमकाए रहिया, बाजा लगवाए रहिया, एकदम मस्त रहिया, ललकारत जात हैं। और ओसे बढ़िया तो हारन लगवाए रहिया, हरनवा वाला लिखबे नाहीं करे, सबके गड़िया में हारन लगल बा। हमार जीजा। तो चला भैया हरे, गीत कैसन लाग कमेंट में जरूर बतावत जाया। और एक आध कड़ी मिस कई देहे, ना लिखे, जानबूझ के ना लिखे, तो आप सब ढेर सारा अपन प्यार आशीर्वाद देत जाया। गीत कैसन लाग जरूर कमेंट में बतावत जाया। Bye bye.